को पप्पू भइवा? हाँ भैया। तोहार मेहरारू भाग गए ना? मनई सही कहे हैं, ये प्रधान भएन, विधायक भएन, सांसद भएन, ये केहू के ना होते हैं। केवल तब तक का मतलब रखत हैं जब तक वोट मांगे के रहत। बहिनी, माई, भैया, देहे रहा हमका वोटवा, देखे रहा अबकी प्रधानी लड़त ही, सांसदी लड़त ही, विधायकी लड़त ही। अबे। और जीते के बाद सारन जौन आटे, मुँहे भले का पीछो के भले ना पूछते हैं। दुआरे जावे कहिए भैया के हैं, बैठाओ बहरे, हम चिन्हते ना हैं। आइ गए हो पप्पू? हाँ, आइ गए प्रधान जी। पर प्रधान जी, हमका इहे सहूर आपके ना नीक लागत। का भा हो? अरे प्रधान जी, कम से कम हमारे सबके ध्यान ना देता है, गौना क खड़ंजवा और चकरोटवा के तो ध्यान दइ दे। अरे यार, चकरोट और खड़ंजा के ध्यान बराबर दीन ही यार। चकरोट पे जौन आ माटी डलवाए दीन ही और खड़ंजा पे जौन आटे साफ सुथरा करवाए दीन ही। अरे प्रधान जी, साफ सुथरा करवाए, केवल माटिए डलाए जौन आटे उ नाय बाटे। ओके जौन आटे ध्यान दे, खड़ंजा में ना इतना बड़ा बड़ा ईंटा निकरा, आवत जात ठेह लागत, देखत हा ना टूट गया। और तो और चकरोटे माटी डलवाए है कि जौन केवल नाम कमाना बस, ट्रैक्टर आवे के वक्त गड़हा होइ गया, आवत जात तो मोच खाई जाता है गोड़। अरे तो अब यार लाद लाद वही महचक के जौन आटे ट्रैक्टर लइ जावे यार, तो फिर दिक्कत होइन जाए। उहे निहा दिया कि जौन अब पैसा पास कराए लेबे कि जौन अब पूरा चकरोट का नया निर्माण हुआ है और जा तो माटी छोल छोल बहाए रहबे। अरे चिल्ला ना यार पप्पू, जानता है कि नहीं जानता, पट्टीदार एकदम दुश्मनई बा हमार। कहूँ जाए के एप्लीकेशन दे दे तो लटक जाओ जाए। बहुत ज्यादा जानता है, मतलब गुस्सा वाली बात नाहीं बा। अच्छा, केथा बिना बोलाए प्रधान, बतावा। बोलाए ई है कि जौन आटे तू तनी के हमरे घर के यार एक काम करे के रहन, कइ देते। प्रधान जी, कवन काम करे का है? काम यह है यार कि तनिक साफ सफाई करे। अब देखा प्रधान जी, हम दिन भर आपे खिया रहे, अब जाई तनिक घरे घूम आई। अरे हमरे मेहरारू लड़के बच्चा है। चला ठीक है, जा। ठीक है, चलते हैं भाई, आई जाब समय तक फिर कइ देब। ठीक है, ठीक है। जब नौकरी न मिले जवानी में, तो कूद पड़ा परधानी में। ए फुलमतिया, फुलमतिया, अरे कहाँ गऊ? एक लोटा पानी लउतू तो। कहाँ गए फुलमतिया? हमका लागत गाँव में घूमे टहरे गए होए। आई सकरिया म पर्ची केस टांगी है। अरे राम हो, प्रधान के साथे रहत रहत जौना गति होइ गया, सारा दिन दौड़ावत हैं, शरीर एकदम मात गया है। हैं? ये का लिखा है? आपकी प्यारी फूलमती जी, हैं? मैं आपकी पत्नी फूलमती आज आपको छोड़ के जा रही हूँ। हैं? छोड़ के जा रही हूँ। जब तक आप अपना घर नहीं बनवा पाओगे, तब तक मैं नहीं आऊंगी। आज मेरी इंग्लैंड वाली दोस्त आई थी और मेरी बहुत बेइज्जती की है भैया, इसीलिए मैं घर छोड़ के जा रही हूँ। का? हमार फुलमतिया घर छोड़ के चली गई? अरे, हमरे फुलमतिया के इंग्लैंड में सहेली रहा थी, हम आज जान पाए। बतावा ले, प्रधान के साथे रहत रहत 20 साल होइ गए, अबे तक हमका कॉलोनी ना आए देन कि पक्का घर बनवाए ली। बरसात आइ गए, मड़ई चुअत रही होए। उ हमका लागत, का बताई, अब चली पहिले प्रधान के लगे, कॉलोनी कुछ व्यवस्था कराई, तब माँ फुलमतिया आई। को पप्पू भइवा? हाँ भैया। तोहार मेहरारू भाग गए ना? कबे अबे हमका बतउबे ना अबे, तोहका कैसे पता कि हमार मेहरारू भाग गए? अरे यार, हमका जात रही ना कि चिट्ठी दी, कहीं लइ जाए, वही दरवाजा में खोस देहा। अच्छा, एका मतलब तू खोसे रहा सकरिया में हमरे? हाँ, भाग के गई का होगा, पता ना कहाँ गए हैं। अरे यार, छोड़ के चली गई हमका एकदम से। कहीं जब तक पक्का घर न बनवा लेबे, तब तक तोहरे आउब ना। और बात सही है यार, बताओ, हमरे एक्के मड़ई है यार, बरसात आवत तो चुअत है एकदम, दुइ खटिया भरे के जगह ना बा यार। अब वो बेचारी कैसे गुजारा करे? देखा था हमका, प्रधान के साथे 20 साल से रहत ही, ई ना कहेन कि एक कॉलोनी दे दी, बेचारे के घर बस जाए। तो ये हालत तो होत है जे प्रधान के साथे रहत है। प्रधान सिर्फ वोटे मांगत है ना, उहे का कहती देखत है बस। ओकरे बाद जीत जाइए ना, तो देखते नहीं केहू का। हम तो कहती साथ छोड़ दे प्रधान के, बढ़िया से कमा खा, का कहती समझे, घर बनवावा अपने कमाई के। तब ऐसा तरक्की कर पउबे, नहीं प्रधान साथे ना चमचागिरी करबे त ना हो पाए। बात सही कहत है यार, प्रधान के घर देख लेबे जैसे राजा महाराजा कोठी लहराती है, और उनके चेलन के घर देख लेबे जैसे मड़ई खटियो भर के जगह ना है। हम कहते का दे देन, खाए पिए के दे देते न, 100-200 खर्चा बर्चा दे देत होइहीं। हाँ यार, वही हमहू भुलान रहे, पर अब हमारे आँख खुलत ही है। हम कहते अगर दिहाड़ी करबे, हमन 600 या 800 पउबे। बतिया सही कहत है यार। चल। हम तो कहते ही बढ़िया से जा कमा खा, समझा? मेहरारू आई जे खुदे गावत है, अब बढ़िया से जिया। चला ठीक है यार भैया, पर केउ से बताया जिन कि हमार मेहरारू छोड़ के चली गई है। चला ठीक है। नहीं, बेइज्जती हुई यार। ठीक है जा, हम तो कहते प्रधान के साथ छोड़ दे अब। चला ठीक है। हाँ। गजब गजब इंसान है, बताओ, प्रधान के साथे छोड़ दी। कॉलोनी भरे ही का पता प्रधान मेहरबान हो जाए, कॉलोनी दे दे। चली पहले भगतवा के लगे बताई। ये है रेतवा जौन आया है, एक नंबर का है। प्लास्टर में चल जाए, जोड़ाई में चल जाए, हमारे दोनों में काम हो जाए। का हो भगत? हाँ। आई केकर रेता तू अपने दुआरे गिरवाइ लिहा? अरे अपने दुआरे हम अपन गिरवाउब, दूसरे का? कहूँ तोहार रेता ही गिरा है? बतावल, 300 रुपया के दिहाड़ी करे वाला मनई, प्रधान के पीछे घूमे वाला, और तू एक ट्रक रेता गिरवा लेबे? अरे तो यार, का तोका ना पता का? का हमका पता है? तो है ये ना, ये पता है बस। अरे यार, बड़कई कॉलोनी हमका प्रधान दे यहाँ, 3.5 लाख वाली। कहो प्रधान तोका कॉलोनी दे हैं, हाँ? और का? और जानता है, 50,000 और देन उधार। लेकिन जानता है, उधार ले ले तो काम 50,000 हमका दे न पाओ। कहेन बढ़िया से बनवाए ला घर, तू हमरे साथे रहत है, मने तोहरो इज्जत रहे हमेशा। अरे तो उनके सथवा तो हमहू रही थी, जहाँ जाते तहाँ जाइत आई थी। अरे बताओ, तोहरे साथे तो हमहू फार्म भरे रहे, हम आज कहेन तहाँ कॉलोनी ना आया है। हाँ तो ना आए हो ना, तू किचालो बहुत करता। जबान संभाल के बात करे, बताइ देत ही तोका हम। अरे हम ना कहत ही, प्रधान कहत रहन कि चोन्हरो बहुत किचाली है। कहो, 20 साल से प्रधान के साथे रहे, ये सब सुने भी ना कि हम पिचाल है, पिचाल करी थी। और का करत है का? अब पूरा गांव कहत का हम है। कहो प्रधान, एके मतलब हमरे साथे बेईमानी करे ना है। रेतवा आ जाए गया, बिहान ईंटो आ गए हमारे। अरे तो सब अउबे करे जब दे यहाँ। हाँ तो 20,000 ईंटा है, मान ला चार कमरा बिंदास बन जी। कहो, जौन कॉलोनिया आवत यार, ओमा तीने कमरा रहा, तू चार कमरा केस बनवावत है? अरे तो कॉलोनी मॉडल बनवाओ का? हम पागल तोका लागत है? बढ़िया वीआईपी बनवाओ, दुइ ठे कमरा, एक ही साइड में, एक ही बढ़िया बरामदा छोटा सा, बस। चला ठीक है यार, हम तो तोका आ रहे यहाँ पे दुख सुनाओ, पर हियाँ एक दुख और मिल गया हमका। और तपकी दे रहन जब ना, तो इतना यार पीछे की दीवार खड़ी करवा दी नहीं। तपकी 1,20,000 वाली दे रहन ना कॉलोनी, तो उतने में हमके बढ़िया दीवारें खड़ा करा दी। कहो तोका दुइ कॉलोनी दे हैं, हाँ? और का, कोई हमरे मेहरारू के नाम है, कोई हमरे नाम। ओहो, ना हमरे मेहरारू के देहन, ना हमाइन का देहन। और तो और, आज हमार मेहरारू हमका छोड़ के चली गई, कही जब तक घर न बने पक्का तब तक आउब ना। सही जी बे? और का? ये तो यार बड़ा प्रधान से मिली थी भाई, जान ला खोपड़ी बहुत खराब गया है। ये तो बड़ा टेंशन वाली बात गया है। टेंशन है ये यार, बतावा यार, मेहरारू छोड़ के चली गई। जुगाड़ है अपने पास। कौन जुगाड़ है जी? एक बोतल दारू लाओ, चला दुइ जने पी के टेंशन भगाई जाए। ओका तो ये आवत है, फालतू दिमाग ना खराब करो। ये बताओ भाई, प्रधान मिली है घर? अब आए इतना मिली है। कहाँ का? आ जा देख ले, हम यहाँ, तू तो यहाँ, हम यहीं ना। चला ठीक है, जाते प्रधान के लगे हम। हाँ तो जाते हैं ना, बहुत जलन होता है का। ए प्रधान जी, कहाँ बाटे? प्रधान जी, तू जान ले, हमरे साथे बहुत गलत कहे यहाँ। अरे बे, कहाँ ई लाठी उठी लेके पप्पुआ आई गए हमरे दुआरे ते? कौन गलत काम हम कर दिन तोरे साथे? बहुत नाइंसाफी किया प्रधान हमरे साथे। हमका ही उम्मीद ना रही तोसे, ये जान ला, 20 साल से ता गुलामी करे, ये दिन देखे भी ना। अरे तो लठिया का बार बार आई खाता है यार? अब ये जान ला प्रधान जी, अगर आप प्रधान ना होते गाँव के ना, अबे तक मार के हाथ गोड़ तोड़ दे होई। 100 नंबर बोला ली तो। 100 नंबर का मारा गोली प्रधान जी, बता देते ही। का बात यह बता पहले। बताओ, भगत का कॉलोनी दे दिया, हमका कॉलोनी ना दिया। बताओ, एक के साथे फार्म भरे, एक के साथे ताए जोन अटे गुलामी करे, हम दोनों मिली। अब बतावा, वो ज्यादा हो गया, हम कुछ ना भए, और तो और ओसी कहत रहे, हम पिचाली है, गाँव पिचाल करी घूम घूम। हम एका कहबे ना भे। कहो बे प्रधान जी, अगर ना कहे, अगर हम पिचाले करत होइत ना, ई 20 साल से प्रधानी ना करता तू, दूसर केउ जीत गया हो। अरे हम कहत त ई बतिया हम ना कहबे पप्पुआ, काहे समझते ना है। और रही बात कॉलोनी के, कॉलोनी के फारमवा जब तू भर्या है, तो अपने मेहररुआ के नाम में तनिक उहे मानतरवा गड़बड़वाए देहा है। ये मेहरारू के नाम में मानतरा गड़बड़ा नहीं, हमार मेहरारू न गड़बड़ा गया है। का अब कौनो दिक्कत हो गई, ऊपर चली गई का? ऊपर नहीं, प्रधान जी जबान संभाल ले, बता देते हूँ। कहे के मतलब छोड़ के हमका चली गए, कही जब तक पक्का घर न बनवाबे तब तक आउब ना। अबे करे बिना काहे हिरासत आवे पप्पुआ, अपने मेहरारू के फोन कइ दे, हमरे घर में रहे यार, जब तक न बनवाए। अरे प्रधान जी खोपड़ी ना खराब करे, बता देते ही। अब सही बात कहत है तो समझबे न करबे, वह बार बार लाठी उठौबे। लाठी उठाउब ना, मनई सही न कहत हैं। ये प्रधान भएन, विधायक भएन, सांसद भएन, ये केहू के ना होते हैं। केवल तब तक का मतलब रखत हैं जब तक वोट मांगे के रहत। बहिनी, माई, भैया, देहे रहा हमका वोटवा, देखे रहा अब की प्रधानी लड़त है, सांसदी लड़त है, विधायकी लड़त है। अबे। और जीते के बाद सारन जौन आटे मोहे भले का पीछे के भले ना पूछते हैं, दुआरे जाबे त कहिए भैया के हन, बैठाओ बहरे, हम चिंता ना आइने। तो हम कहत है जब इतने तोहरे अंदर कलवा बा त लड़ ले परधनिया, लड़ ले, तोहका पता चल जे परधनिया के पावर का होत। ए प्रधान जी। पहले बात सुन, एक आदमी आपे घर ना चलाए पावत पूरा, ओहू में लड़ाई झगड़ा अंखड़ बंखड़ होत रहत, और हम प्रधान पूरा मौजा कैसे चलाए लेबे? अरे उ सब केवल नाम आ, पूरा मौजा चलाता, उ तो भगवान ही जानता जस जौन करता है। और रही बात कॉलोनी के, कॉलोनी आवत ही आए, उ पहली शिफ्ट में भगतवा का आइगे, दूसरकी में तोहार आइगे। चला ठीक है, देख लेती हो, अगर ना जान ले प्रधान जी, आप मेहरारू लड़किया बच्चा लाई के तोहरेन खिया रहा। बिल्कुल, कौनो बात नाई, बात रहे, हमरेन घरे रहे। चला ठीक है। हाँ, जा। लाठी लेके चला आए बाटेन हमरे दरवाजे। ना करे होत्या गुलामी गुरु, त अब्बा ही बोलवाए के पुलिस तोहका लइ जाए थाने में बीसन लाठी मरवाई।